हम भैया लोग नाई मानब, तोरे लोग का कंजूसी उंजूसी नाई चली। हाँ, जिंदगी भर कंजूसिये देखायो भौजाइन के आगे। कब्बो कुछ जल्दी मांगिन नाई, वही के उनका फायदा उठावा लो। मने बताओ, एक ठू नीला नीला बैग दइ दीन, एक ठू लाल लाल बैग दइ दीन, एक ठू हाथे में टांगे वाला हम बैग, का करब, कौनो हम दुकान खोले का? का रे दतुली, हकात बैठी है, तोर लड़के रोवत हैं। तो का करी, रोवत हैं, मराई दियो। अम्मा रे, देख, ये खाली परस दइ दीन है भैया लोग हम्मा। देख, एक ठू हाथे में टांगे वाला, जौन ऐसा तो हम टांग लियो, और दुई ठू दइ दीन घिर्रावे वाला। हम का करब आए बैग? का रे, तोन्हरे यह सहतहवा बैगवा लइया हो, बिटिया के देवा करती। अब ये अम्मा पॉइंट के बात कहिस। अरे मने अम्मा, तुहर सहतहवा बैग देखात है, 800-800 का एक एक ठू हुआ है। और मने हमरे लोग बौरान है, एका काम का चीज दीत है। ई दौड़ दौड़ हरदम नैहर में भाग के आवेली, तो बैगे वैगे कमवा है एका, कपड़ा लत्ता लइके धइ के चली आवल करे। मने हाँ, बड़के बप्पा इतना बढ़िया चीज दइ दीन तो कहत ही अम्मा एक बैग दइ दिहो। अरे दतुला बुआ, तुहें लाग बैगवे ठीक है, हरदम दौड़ दौड़ नैहरे आवेलू, अपन वही में कपड़ा लत्ता धइ के चली आवा करो, और का जेवर गहना तुहें केउ कढ़ाई दिए। अब आजकल के जमाना में भाई लोग बम्बई से आवत है तो बहिन वहिन का पूछते ना है, ना कुछ लौता है। हमरे घर में तो ऐसन रीति है कि अबहू बहिन का हिस्सा लगाए जात है। चुपाई मारे बैगवा तीनों धइ लो बुआ, नाहीं बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी आई है तो उहो छोर लिहैं। ई हमें से कवन कवन कौन कौन मिलल है रे? अरे उ अम्मा, जौन ललका नाई है ओका निरहू भैया ला है, और जौन नीलका है ओका खरहरी भैया। अरे ललका भौजी के दुल्हा, ओकरे बाद दखिनहा भौजी के दुल्हा लइके चला है, यह तो टांगे वाला है और कंजूस निकरे। अरे मोटकी के और ललकी के तो तनिक चलाऊ रहा। अरे हई दखिनहिया के तो और बूझे लायक है। सही अम्मा कहत ही, जाओ भैया, मने दखिनहा भौजी तुम्हें सिखा उखा दे रही का? तू तो एकदम निहल्ला हो। का रे खरहरिया, केतने केतने के लाहे रे बैगवा? अरे बताइन नाई है निरहू भैया, 800-800 का हुआ। और तू अरे रे दखिनहिया के मर्दा? अरे अम्मा, 800 का हमरो हुआ, भले छोट है, हाथे का टांगे वाला डिमांड ज्यादा है। हे पिंटू के पापा, चलबो नहीं बजरिया हो? तू तो जहाँ पावाला वहीं जम्मा होइके बैठ जालो। हे हमार नीलका बैगवा। हम पहिलवा कहे रहन नीला रंग लायो, नीक करे लइ आयो नीला। अब यही में कपड़ा उपड़ा धइ के हाथे से घिर्रा के लेके चली जाल करब नैहरे। ए, उ दतुली करती आ है। कोहो, वका तू अपने बहिनी करती लइ आओ? अब देख लियो, तुहसे हम कहे रहन कि जब आवे लागे तो ठू ले आओ नीला रंग मा। चुपाई मारो, बवाल ना करो, 300-300 का लोकल हुआ ओरिजिनल, जब तू नैहरे चलबू राइम खरीद दे तो करती। हम ना यहाँ, हम्मे शौक रहा कि तू परदेस से कमा के आवत हो तो नीक का लइबो वहीं से। हमें कुल पता रहा कि महतरिया खड़ी होई के बहिनिया का देवाई थी। हाँ, यही नाते हमरे लोग सस्ता सस्ता लइका 800 बताई दिए आई। हे हाँ ललका जीजी, जाबू बजरिया हो कि नाई? हम तो अपने मन के साथे तैयार हई। तो का अब हमहू अपने मन के साथे तैयार होइ जाई। हे सत्यार हो? हाँ, हाँ, सत्यार हई। तो तनिक चला, चला लिहा हम बजरिया। का रे झिंगुरा, मने ई अन्हन गांठ बांधे ही रे कि ललकनी जाए बजारे तो एनहू जाए। अरे, ये कहि दे बिहान चली जइहैं। हम तो तदा कहे नाई जाना है, हमरे बाती पर जौन टुन कइली इनके लोग। यह देखो, ये कुल कहियो दियली, ओकरे बाद कहली हमरे बाती पर जौन टुपकैली इनके लोग। अब मने बताओ, बर बाजार साथे नीक लागत है कि अकेला? हम्मे तो ना रोके अम्मा, हम्मे जाए दो, हमार जरूरी काम है। मने हमरे मूड़े के जतना बार है, कुल कमजोरी से हंसाई तो झरी जात है। ओका जाई तो तनिक तनिक कटाइब। ओ, देखो तोहार बरवा झरत है, तू कटाइबू तनिक तनिक, और यहाँ हमार फुलात है। हमहू कटवाइब जरूरी है। वाह, वाह, एतना बड़ा बड़ा काम निपकावे जात ही बजारे देखो। अरे निरहुआ खरहरिया झिंगुरा, हमरे लोग का जमाना जब रहा रे, तो नरे छोट छोट रहो, तो हमरे लोग दिन भर परेशान रही कि लड़िकवन के पेटवा भरे भरे के चली चौरा कूटली, गोहुआ धोइली, पिसाइली, भैंसी नहवाई, भिड़ाई, दूध दुही, कि एक जून के बियवत हुए लड़के खाए पिए। अब के मेहरारून के देखो, हो जाती हैं हाटरिया बाजार बार कटावे। हम तो बाबू मरी जाइत तो ज्यादा नीक रहा। ई पितकुआ पर हमरे मान कनाई है देखक। अरे हो देख रे दखिनहिया, कैसे भागी झल्लाई के बूढ़ा। जाए दे, भागे दे झल्लाई के। आज चला जाई अपने अपने मर्दन के साथे, चाहे जवन हुए। वैसा इतना दिन तक बहरे कमात रहे, याद आवत रहे सब करे। तब और का, बर बजारे मरद अरद लइका जात ह तो तनिक एक दिन के शौक पूरा होइ जात ह, तो के मन मा हौसला हुआ था। बूढ़ा अपने जमनवा जाने ही। हे ललका जीजी, ललका वाला हमार हुआ का? हे दखिनहा भौजी, ना तहार नीलका हुआ, ना तहार ललका हुआ, ना तहार गुलबिहवा हुआ। उ कुल हमार हुआ, भैया लोग हम्मा करती ला हैं। कोहो सोलोनी के बप्पा, मने तू हम्मा करती काहे ना एक्को लाए हो? उतरा तो रहो झउआ भर लइके तोके बाँटि भयो। अरे सुन दखिनहिया, त नाहीं जानत है, इनके लोग 200-200, 300-300 का सस्ता वाला है रे। कहत रहे कि जानत रहन कि अम्मा देवाई दिहैं दतुला का। हमरे तो कहिन है कि जब नैहरे चलबू तो राही मा खरीद देब मांग के। अरे तो तोहरे तो एतनो कहि दिए, हमरे तो कुछ बोलते नाहीं है। जान परत जैसा घटक सुन्न। अरे तो बउरहिया ही दतुला बहिनी बैठी ही तो का बोले रे? वनहू लोग अब धीरे धीरे होशियार होवत है, जब हम सिखाइत पढ़ाइत है। बादी मा बतइहैं तो कचाई देख ले। तब ललका जिज्जी हमहू राही मा लेब जब जाब अपने नैहरे। हाँ, हाँ, लइ ले। अब कैसन सलाह दूनो जनी काने में फुसुर फुसुर हुअत है? अगर चले क हो तो जाए जाए तैयार हुओ। हाँ, जौन बा ज्यादा टाइम नाई है। एक मोटरसाइकिल पर ये बैठाई ली, एक मोटरसाइकिल लाओ हम बैठाई ली, दुई ठू तो घर मा हइये है। ए दखिनहिया, अब निकर चल, झट से तैयार होइ जावा जाए, नाहीं तो फिर कौनो अड़ंगा अब खोस उठी तो जहू नाहीं मिली। ए हाँ ललका जिज्जी, सही कहू, चलो। देखो भैया लोग, ऐसा भौजी लोग हमरे पीछे परी रहेली। अब बताओ, जे है तेकर निगाह वही हमरे बैगवे पे है। अरे त धैले मजबूत ला है महंग महंग हमरे लोग, उनके लोग मांगा करे से। हाँ, ये तो काम हमार भवे भौजइयन के सुनते नाहीं कुछ। अगर तोरे लोग सुनते हो ना तो और सिखौती पढ़ौती सब जनी। भाई हुआ तो यस, दतुला बुआ के भाईवन जस। हाँ, और बुआ हुआ तो यस, दतुला बुआ जस। और सुनो छोटके काका, मझिलके काका, तनी जल्दी आइ जायो, हमहू का मुइली का लइके जाए का बजारे। उहो जिउ कांटकी बाय कि हमार लाली, लिपस्टिक, पाउडर, क्रीम, आलता वालता कानी का कुल गोड़े वोड़े में लगावली वरान है ओकर। ये तो सार चिरकवा, ई तोहरे दुइ जने के पटीदारी करे लागो। केहू के पटीदारी नाहीं हम करी था। वो मने ई बताओ कि इनके लोग काकी लागे और इनके लोग का कुल चीज चाही, और अभी नई नई दुल्हन हो तो नाहीं चाही। हमार कहे के मतलब है कि हम बताए देन कि मने जल्दी आइ जायो। यही करती तब आओ खड़ा रहे, हाँ? हाँ, हमहू के लागत है मोटरसाइकिल फिरा के अमा। एक मोटरसाइकिल आटत नाहीं रहा, हमहू नरदाए भैया बियाह में पाई गन, त वही से घूमो सब जने। उहो नरदाए भैया के बियाह में कुल मिला सारे साइकिल दे दे रहे, उधार कइ दे रहे, त मने लड़े गाँसे तब बाद में दीन है कुल। अरे तो इतने परिवार में दुई मोटरसाइकिल है तो एक एक का काम चलाओ। तो वही तो कही थे बड़के पप्पा कि इनके दुइ जने आइ जाए बजरिया के, तो हमहू लइ जाई मुइली का। बाद में करकच करी कि बुढ़िया बाजार कइले जवन कि ना करें। अरे अच्छा रे बाबू, ना परेशान रहो, जल्दी चलाई भाई। के रोकत है ना बाजार कराओ? देखी देखा पाप और देखी देखा पुण्य हमरे घर मा हुआ था। तू तो दतुला बहुत चुप रहा करो। काहे चुप रही? दलिद्दर यस, खड़ा होइके चुपवावत है बुआ का।